ना जानी कहाँ हमरे झिनकू के बप्पा रहि गे, कहिन बनाओ, बनाओ झिनकू क अम्मा, हम आइत बा। 1 घंटा से बैठी अगोरित हई, अबइ सराय लल्लाय जाई तो कहिए नीके नाई बा। आ जा बहिनी, हमरे झिनकुआ बप्पा का आदत ही हम्मे तनी भर नाई नीक लागत कि तनी भर नीक लागे। लल्लान रहे, लल्लान रहे, आलू पराठा खइहें, कटहरे कोवा खइहें, हैं? अब कहिन बनाए धरो, बनाए धरन, अब देखती बाटिउ, कब से हम बैठी अगोरित बा बहिनी, अबही देखाए नाई परे। अब आपे सब बताओ कि आलू पराठा हुए, गोभी हुए, मुरई हुए, केहू पराठा हुए, रोटिये हुए, मान लियो, तो गरम गरम तो नीक लागत है। अरे गरम गरम खाओ, जौन मजा आवत है, तौन सराने ठंडाने थोड़ा मजा आवत है बहिनी। अरे तो या बहिनी, जले हमरे झिनकुआ बप्पा नाई आवते ना, तनिक आपे सब चली आवत जाओ। हमरे बहिनी, दीदी, बाबू, भैया लोग, आप सब चली आवत जाओ। अब तिनका आप सबके सथवा हमहू खाई लेब 8-10 रोटी। हाँ, तो का कहती हो बहिनी, बाबू लोग, आवत बाटो आलू का पराठा और कटहर कोवा खाए? जल्दी जल्दी चली आवत जा। झिनकुआ का बप्पा, ए झिनकुआ का बप्पा, अरे मटकी का बजिया सुनत हो, सुनत हो हो? अरे बनि गए, बनि गए रे झिनकुआ का अम्मा, आलू एक पराठा बनाए भे तै तो। मने अबही के बनाए भान है, हम 1 घंटा होइ गए यहाँ बैठे, हम कब्बे नाई बनाए भान है, और कब से तुहे अगोरित बाटे, आओ खाओ आई के। अरे खात त हइये बाटे झिनकुआ का अम्मा, तनका छेदी काका हैं और सुखवा सार बा, उन्हन का कहे रहन कि आओ दू दू रोटी खाए ले, आवत होइहैं सारन का, आ जाए दियो, तब साथे खावा जाए, का अकेला बैठ के खाई। का कहे? छेदी काका का, सुखे भैया का? अहि रे मोरी मैया रे मोरी महतरिया। अरे दादा, तू हमसे पहिले काहे नाई बतायो, हैं? आ तहार आदत, तहार आदत हमें तिनको भरे नीक लागत वागत नाई है, हैं? मने इहा एतना खबवा बनाए बाटन, सबका खवाए देबे, तब बची काव, हैं? हम का करब? ओए पलटवा चाटब? अरे हे झिनकुआ का अम्मा हमरे, रोजे तो खात है, आज केहू का खवाए दे, बूढ़ पुरनिया का खवाए दे, गरीबे दुखिया का खवाए दे, हैं? गरीबे दुखिया बूढ़े पुरनिया के चक्कर में हम उपासा रहि जाई कहो। अरे तब झिनकुआ का अम्मा रे, हम बताई दी, कइये रोज से छेदी काका कहत रहे कि हे बनवारी बेटवा, तनका अराठा पराठा खवाओ, तनका ओवा कोवा खवा देतो तो हमार आत्मावा जुड़ाए जात, तुहें भर भर के आशीर्वाद देइत। हाँ, तो छेदी काका कहत रहे कि बनवारी बेटवा खवाई दियो अम्मा, हम तुहें आशीर्वाद भर भर के देब, हमार आशीर्वाद फली तुहें, तहार घर परिवार बाढ़ी पौड़ी फैली। अहि रे मोरी मैया, जो हम जानत होइत कि छेदी काका सुखियो का बलाए बाटे, तो हम 10-20 रोटी लुकवाए लिहे होइत। अब कुल लाए नहीं गवाई धई दिहन, अब हमार का होई रे मोरी मैया? राम जाने हम एको खाट पाइब कि ना पाइब, भुखड़वा इहे कुल सफा कर दे हैं, कुल हमार रोटिया कुल कौआ सफा कर दे हैं दादा। अरे गोरी जो चलते बालों को झटके, गालों से रस टपके, कंवारा मन भटके, कंवारा मन भटके। ए का हो छेदी काका, ए का, तू हमही का सुनावत हौ? हमही कंवारा बाटेन, हमही का सुनावत हौ? अरे नाहीं, नाहीं सुखे बेटवा, हम तुहे नाहीं सुनाइत बाटे। हम आलू क पराठा और कटहरे कोवा खाए के खुशी मा गाना गाइत बा, गाना। अब्बे दबाए के खावा जाई बनवरिया सारे खिया। अच्छा ठीक बा, ठीक बा छेदी काका, चलो हाली हाली, चलो खावा जाए। बनवारी बेटवा, हम आइ गएन बेटवा। आ गया छेदी काका, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बैठो छेदी काका, बैठो, बैठो सुखवा, बैठ। बड़की जिज्जी, हमहू आइ गएन, महकत रहा, महकत रहा हमार जिज्जी, ये आलू एक पराठवा कौआ बहुत गम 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 महकत रहा। यह देख भतार काटो का, ये सूंघ सूंघ चली आई। अरे दादा, कौनो चीजिया बनाओ, तो यन्हन का नकुना न जनी केतना तेज बा, सूंघे पता लगाई लेती ही, सूंघे। अब का करी, सबका सब आइ के बैठ गइन, अब ना खवाई तबहू नाई ठीक है, खवाई दी तबहू नाई ठीक है। तो एक काम करित बा कि बूढ़ पुरनिया कहि गए बा कि कटहरे कोवा खाओ, जब नून लगा लगा खाओ, तो नोनवा कोवा का गलाइ दियत बा, तब गैस वैस नाई बनत। बाकी हम एक काम करब कि नोनवे न दियब, कह जब नोनवे वराई गए, आज सबका हम खवाई निकार लियब। हाँ, तो का कहो जिज्जी, खवाइबू कि ना खवाइबू जिज्जी? हवा भा मुँह बाए बैठी बाटी जिज्जी। अरे नाई, नाई, देख नाई, खवाइबा का ना, हम सबका खवाइबा, सबका। वा देखो छेदी काका का आइस दिए रहे, सुखिया भैया का आइस दिए रहे, झिनकुआ का बप्पा। आए हैं दोनों जने, अब खा खाए लिए सब है। हाँ। हाँ, तो बड़की जिज्जी लाओ, ला परोसो खावा जाए दो दो ठो। हाँ, हाँ, खाओ, खाओ, सब जने खाओ, खुशी से खाओ, सब जने। अरे हे दुलहिन, अरे बच्चा, हमें खाली कौवे दे, कौवे खाली। कौवा खाए हमें बहुत समय बीत गए नाई खान, तो लाव आज दबाए के कौवे खाए ली। हाँ, दांतो भाड़ नाई है तो चुलबुला चुलबुला खाए में बड़ा मजा। अरे वाह रे कौवा। अब खाओ, खाओ सब जने, खाली वही कौवा का निहारे जाबो कि खाबो करबो? भौजी, बहुत दिन के बाद आज हम कौवा पायन है खाए का, तो यह मना कहत बा कि एका पहिले हम निकहिया भर के देख ली। अरे दादा रे, केतना बढ़िया कटहरे कौवा बा, खाइत बा भौजी हमार, लाजवाब मीठो होई। अरे हे सुखवा सारे, खाए ले हाली हाली, ढेर के खाए ले। हमरे जाति कहो सरऊ पाए गयो कौवा खाए का। आय, हमहीं कहन ना बनवारी बेटवा से, हम ना कहित तो ना कहते सरऊ, ना खाए पौते हो। हाँ, हाँ, खाओ, खाओ, छेदी काका, खाए रहो, दबाए का खाए लियो। अरे सुखवा, खा तहूँ खा, और ओकरे बाद आलू पराठा खा। दखिनहिया, तै का ताकत है? खा हाली हाली, तहूँ खा ले। ए हमार जिज्जी, हम्मा अकेला खात ठीक नाई लागत, तू खा ले, तू तो बहुत नीक रहा। अरे बहिनी, खा तोहरा सब है, हाँ? अब हम परोसब ना, केहू काम ज्यादा हो जाई, तो और परोसा करी हम क्या, अब हम खा ले, बाद में निश्चिंते खाब। बहुत मीठ कौवा। अरे, अरे हमार भौजी, केतना मिठास है। अरे वाह बनवारी बेटवा, वाह। जुग जुग जियो बच्चा, जुग जुग जियो। आज हम्मे तू खुश कइ दिहो। वाह रे कौवा, वाह रे बनवारी बेटवा, वाह, वाह। अरे का कहत हो छेदी काका? अरे हे बनवारी बेटवा, एतना मीठ कौवा है कि मुँहा बाझत है, मुँहा मारे मीठ के। का रे झिनकुआ क अम्मा, कटहरवा कौवा में नोनवा काहे नाई मिलाए? हाँ, नोनवा? अरे हे झिनकुआ क बप्पा, नोनवा तेलवा गवा रहा है, नाई रहा तब का करी? अरे नाही, सही है बच्चा, सही है। मजा आइगा कटहरे कौवा खाए का, वाह वाह, पेट भरि गए। अरे ओ, ओ। अरे सारे, केतना खाए लिहो, हाँ? बैल जैसे पहरत हो। हे बनवारी भैया, पता नहीं काहे पेटवा फूला चला आवत। का रे सारे सुखवा, तोका हिसाब भर नाई खाए के चाही, केतना लद लिहे? अरे भैया, कम तो खान ना, पेटवा ऐंठत बा, पता नहीं काहे। अरे सारे दूनो मिला वसरी लगाए हो। का करी बनवारी भैया, बहुत कंट्रोल करे के कोशिश किहन, बाकी का है कि कंट्रोल नाई भवा। आ तुहू छेदी काका, तुहू दागे लागे हो। अरे बनवारी बेटवा, का बताई, पुरनिया भया पर जनता है, कुल ऊर्जा पुर्जा ढील होइ जात है, कंट्रोल नाई कई मिलत है भैया। अरे दादा रे दादा, बाप रे बाप, माई रे माई, ददई रे दादा, नाक नाई दई जात बाटे दादा। हे बड़की जिज्जी, अबे हमसे बैठे रही ना जाई, यहाँ बहुत बहुत जोर बदबू फैला बड़की जिज्जी हो। अब हम जाइत बा, जाइत बा कौआ लइके अपने घरे खाबे। अरे जा दखिनाही, जा भाग जा दादा, लागत बा हमहू के से भाग जाए के पड़ी। मार दे पाद बाद इनके दोनों जने मार कोवा कुलिहा कटहरे कोवा कुलिहा रोटी वोटी गंधवाए हैं दादा, कवन मेर खाई जाई, है नहीं तो। अरे हे सारे सुखवा, कंट्रोल कर, कंट्रोल। छेदी काका, तुहू कंट्रोल करो भाई। अरे बनवारी भैया हो, हवा वा का कहाँ कंट्रोल कई मिलत है भैया? तो सारे खाओ तनहन दूनो यहीं खाओ मोछिया बोरी के, अब यहीं अधिकारे में पा दो। अब बनवारी चले अपने रास्ता। सारे नहीं का खातो पियत दोय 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 दागा करत हैं, हैं नहीं तो। अरे बनवारी बेटवा, रिसिहा ना परो, रिसिहा ना परो, ढेर दिन पर तो कोवा मिला है खाए का। हाँ, खाए लिया गए दबाई के। अब वो भैया फुलाइस धई के पेटवा में बनाए लिहिस गैस। अब उहाय कटहरे कोवा कइ दिहिस गरम भैया। बनवारी भइया बहुत तगड़ा गैस बनाए बा, अभी गैसिया हाली वराई ना जब तक कौआ खतम ना होई।